करी बहिनी, हमरे निंदिये ना आवत। ए, नाहीं तो देखा थई सबके गोहूँ वहूँ कटत बाटे। बहिनी सबके दाएँ वाएँ लिहिनी वैसे बिदरई बिदरई मनई के बचा बाटे। अब हमरे बहिनी, अबहीं हँसिया नाई लाग बाय। नाहीं तो कुल में गन्ना बोवा रहा बहिनी। गन्ना कटा त पीछे का बोई गवा, तो पीछे रहा बाय बहिनी, वही के मारा अबहीं हमरे कटा नाई ना। अब सबके दाएँ लियत है बहिनी, हमरे उंघाई नाई लागत बा, काव करी? अब ऐसे बहिनी, यही खटिया पर उल्टा पलटा करत है, उंघाई नाई लागत बा। अब लावा अपने पतोहियन का बलाई जाई, हमहू कटाई कच्चा पक्का बहिनी, काटी वाटी के हमरे दाएँ। अगर तो रोजे आन्ही पानी चढ़ा करत बाटे, वही में और जीव डेराना बाटे। हाँ, नाहीं तो बहिनी चली गोहराई अपने पतोहिया का, चली काटा जाए जुट के। हाँ, तो बहिनी का करबै करी, हमरे वैसे उलझन परी बा, सबके देखत है गोहूँ उहाँ दाएँ दाएँ धई लियत है। हमरे अबहीं हँसिया नाई लागबा, हमरे वैसे उलझन परी रहत, निंदिये नाई लागत। चली अपने पतोहियन का गोहराई, जाई हमहू काटी कच्चा पक्का, हमरे दावा वावा जाए। अरे ये मोटकी, दखिनही, ललकी, अरे तीनों जनी चला गोहूँ काटे। सबके देखत यहाँ काटी काटी दाएँ दाएँ धई लिहिनी घर मा भूसा गोहूँ। अपना ही परा बाटे, देखत यहाँ वैसे बिदरई बिदरई मनई के परा बाय और सबके दाएँ वाएँ के छुट्टी कई दिहिन। चला अपने सब चली काटा जाए, अपने काट के दावे वावे, देखत हुआ आन्ही पानी रोजे चढ़ात है। का बा अम्मा बहुत जोर जोर गोहरावतिया, कौन पहाड़ फाटी परा? ए, नाहीं तो सौतियो नाहीं खाए पे यहाँ गोहार मचाए यहाँ हमारे। अरे दखिनही, हम इहे कहत हई, देखत यहाँ सबके गोहुआ काट काटी दाई लिहिन, और अपने परा बाटे, चलती गोहुआ काट लिया जाता, दाई लिया जाता अपने। देखत यहाँ रोजे पानी चढ़त है ऐसा ही। हाँ, कहूँ बौखा चढ़त है, कहूँ आन्ही आवत है, कहूँ पानी बरसत बा, बुनियात बा। चला काटी काटी अपने दाई लिया जाए गोहुआ। देखत यहाँ सबके दाई दाई छुट्टी कई दिया है, भूसा गोहूँ धई लिया है घर मा लाई के छाहे। अरे तो सबके काटी दाई लिया है तो चला अम्मा, चला अपने सब काटा जाए, हैं, नाहीं तो पानी आनी बरसी जाए तो वहीं खराब हो जाए, करिया हो जाता भूसा कूसा, हैं, नाहीं तो चला अम्मा, चला, चला काटा जाए अपने। अच्छा दखिनही जा, ललकी का मोटकी का जगाए लाओ तो चला, चला जाए, सब जने काटा जाए, हैं, काटी काटी बटोर के दाना के छुट्टी कराई की हियाँ, जब ऐसे पड़ा रहे बरसे भीजे है ये। जब काटी कूटी न जाई गोहुआ खेतवा में रहे तो आनी बौखा रोज आवत बा, पानी चढ़त बा, बरसे तो भीजे सरे है ये वही खेतवा में, सींचे खलिए दर होए वही। का करी बहिनी, हमरे मोटकी पतैया और ललकी पतैया जौन है, इन्हन ना कमावे बुतवे ना करतीन, ना घर के करे बहिनी, ना खेती बाड़ी का काम करावे। आ इन्हन वैसे कहूँ हुआँ बैठी रही है, कहूँ हुआँ वल्ली रही है, मोबाइल चलावा करी है। अब का करी बहिनी, अब पठे यही दखिनही का, अब यही है तो यही है, नाहीं तो दोनों जनी का कौन भरोसा, गोहूँ कटावे कि नाहीं। हाँ बहिनी, लेकिन इहे बात बा। अब की दुइनो जनी जो हमरे सबके साथे साथे गोहूँ ना कटाई, तो दुइनो जनी के यहीं से खदेरी दिया बे। हाँ, नाहीं तो बैठे बैठे खाती है ना, कोई का जाए ना, खेते बाड़ी काम करावे ना, मजना धोना करावे ना, खाना पीना बनवावे। और बहिनी हमार छोटकी पतैया बाटे, और तो भाई घरो के कुल करात है, खाना बनावे, मजना धोना करे, और चली जा सरियो के लगे गोबर बहुआई लिया था, कोयरो कटाई लिया था। हाँ, मका कहा भाई, वो बहुत काम करात है, हमार छोटकी पतैया बहुत काम करात है। अच्छा हे ललकी, जाने बूढ़ा जवनिया है, हाँ, नाहीं तो वही दखिनही का बहुत मानत जानत ही, हाँ, ओके बहुत बखान करात ही। अब अपने सबके कौनो नावे नहीं हुआ रहा, नाहीं कहूँ लेतिन, हाँ, नाहीं तो बूढ़ा बहुत चलती है लेकिन। हाँ दीदी, सही मा, हमहू जहाँ देखी थी बूढ़ा का, तो वही दखिनही का बखान करी है हरदम, वही दखिनही का बहुत बखान कराथिन। अपने सबका कही है इन्हन कुछ करबै नाय करथिन, वल्ली रहथिन, बैठी रहथिन, घरे घरे बतलाए जाथिन। हाँ दीदी, ऐसे बूढ़ा कहाथिन, हमहू तो ऐसे सुनी थी। हाँ दीदी, का करे, अपने दोनों जनी परेशान रही थी तो का करे, हैं? नाहीं तो वही करे दिया, दखिनहा को बखान करे और दखिनहा कुल काम करे। अपने सब परेशान रही थी तो का करे, हैं? नाहीं तो। तो जानी दीदी, हाँ, वही दखिनही का बहुत बखान कराथिन, बूढ़ा बहुत बखान करी हैं। हे दखिनही हमरे हे, बर्तन माज लिया था, हमरे दखिनही हे, खाना बनाई लिया था, हमरे दखिनही हे, गोबर बहावे चली जात है, हमरे दखिनही हे, कोयरवा कटाई लिया था। हाँ ललकी, ऐसे बूढ़ा करबै कराथिन बहिनी। हमहू तो सुनी जैसे बतलई है, ये कही है, हमरे दखिनही पतैया खाना बनावत है, हमरे दखिनही चली जात है, गोबर बहाई लिया था, कोयर कटाई लिया था। और दुई जनी है नी मोटकी और ललकी, ये कुछ करबै नाहीं करतिन, हाँ, नाहीं तो। अच्छा ललकी जाने, जब बूढ़ा ऐसे कहाथिन कि नाहीं करतिन, अपने सब न करा जाए, चैत का महीना आवे बाटे, अब खेती बाड़ी काम आए बा, अब बूढ़ा का पता चले, हाँ, नाहीं तो अपने सब न करा जाए, खाए खाए बल्ला रहा जाए, कहूँ जावे जाए, बोला बतलावा जाए, उनके घरे, उनके घरे, अब वल्ली के सोवा जाए, हाँ, नाहीं तो। अच्छा दीदी, हमरे उंघाई लागत बा, चला सोए जावा जाए अब, हाँ, नाहीं तो दुपहरिया भई जात है, चला सोवा जाए, हाँ, नाहीं तो सब सोवत है, लूक बहत बा, देखतिया दीदी, लूक बहत बा, अब पहिले खान लूक बहे लाग। अरे मोरी मैया रे मैया, देखा हमरे दुनो दीदी के कैसे बतलाती हैं। कहत यह चैत लाग बा, अब अपने सब और काम ना करा जाए, दिया खाई है दुइनो जनी के। यही के मारा हमें इनके दुइनो जनी के लखी थी नाहीं बहिनी दीदी। हम खाना पीना बनाई लेई थी, मजना धोना कइ लेई थी, पोछा लगाई लेई थी, गोबर उचाई बहाई ली, कोयर वोयर कटाई ली थी। अपने दीदी के पटीदारी करी थी ना, लेकिन दिया खा दुइनो जनी के कैसे बतलाती हैं हमरे बारे में, कहती हैं कि उहे दखिनाई करत है, उहे करा अकेले, चैत आए बा। हाँ, नहीं तो जैसे हियाँ हमहिन कुल खाई थी, ऐसा बनाए खाती नहीं, नहीं तो। चलत हई, कहा बा जइहें त जइहें, ना जइहें त ना जइहें, नहीं त बूढ़ा पठाए हैं। अब न बलाओ बहिनी, तब वो कहिहें कि पठाए न, तुहे बलावे के गयू, ना बलावे इन्हन का। ए दीदी, दीदी हो, हे बड़की दीदी, हे ललका दीदी, चला बूढ़ा गोहूँ काटे कहती हैं, सबके कटि के सबके दाईं उठा, अपना परा बाटे, पिछड़ा रहा वही से आपन परा बाटे, नहीं तो अपने बलक कटि गवा हुआ। दीदी हो, हे दीदी, चला गोहूँ काटे, अम्मा बलावती हैं। या बड़की दीदी, हे ललका दीदी, चला अम्मा बलावती हैं गोहूँ काटे का, चला सब जनी गोहूँ काटे। चला सबके कटि गवा अपने बा दीदी, चला अपने सब जुट के काट लिया जाए, दाईं लिया जाए। देखत यह बादर रोजे चढ़त है, दाईं वाईं के लाई के धई लिए, नहीं तो बरसे तो खराब होइ जाए कुली गोहूँ भूसवा कुली दीदी। अरे हे दीदी, चलती ना घर घर सोवती है, दोनों जनी फर्रा फर्रा सोवती है, चलती ना हारी से चले कटाई लिए गोहूँ, हाँ, सबके काटी दाईं लीनी। अरे राम रे, बहुत बढ़िया उंघाई लागी बे। अरे हे दीदी, हे मोटका दीदी, हे ललका दीदी, के आया, आया के खपड़ैया पर टों टों लगाए बा, का आवा, कवन पहाड़ा फाटी परा, के आटा आए के हियाँ टों टों मड़ो के लगा लगाए बा। ये तो इस बढ़िया उंघाई लागी बा दुपहरिया में, लू के बात बा, के आया, आए के फाटी परा टर टर लगाई से मुड़वा के लगा है, नहीं तो मारी उंघाई खराब कई दी थी, देखी तो के आई, आई के पहुँचा हमरे कपरवा पर ठोंकत बा। अरे हे दीदी, चलतिउ ना गोहुँ काटे, कब से गोहरावत हई। गर्र गर्र मारे सोवती हैं, जैसे जान परत बा कि 6 महीने के बाद सोवती हैं। कहियो सोबे नाहीं करती ने, नाहीं तो जवन सोवाई सोवती हैं। तब तो बूढ़ा हरदम कहबे करथिन कि दुइनो मिला वल्ली रहथिन, दुइनो मिला घर दुआरिया दियथिन, कुछ नाहीं करथिन। का झूठे कहथिन? कवन आ यहीं आइ के मुड़वा पर बोलै लागा, यहीं च्वा च्वा के आ करै लागा आइ के नी। ए, नाहीं तो सो भरू करे यहाँ मारी। अरे राम, कवन आए हमार बरवा उखारत बा आइ के नी, देखी तो। ए, दखिनाही आटे का आए रे, आइ के हियाँ हमरे खपड़े पे चर्रा चर्रा लगाए है, ये सुसु अवै ना दियती है हमरे सबका। ए, नाहीं तो कवन आफत फाटी बारी तोहरे सबका। कब आए आया है हियाँ चकरतिया हम मुड़वा के लगा आइ के। अरे हे दीदी, हम चोकरत चोकरत ना एक जगह आवे, यही चला गोहूँ काटे, बूढ़ा बलावत यहाँ। सबके कटि के, सबके दाईं ली, चला अपने सब काट के दाईं आए लिया जाए, अपने उठाए लावे भूसा गोहूँ है, वही खेते में बरसत बुनिया था, वही सब भीजे करिया होइ जाए, सड़ जाए गोहूँ, भूसा दोनों खराब होइ जाए। हैं, नहीं तो तोहरे सबका सवही से ना छुट्टी मिलत। का रे दखिनाही निपन्नी आइ के सो फारू कइ देहे, मुड़वा के लगा टोआ टोआ लगाए आइ के। का रे दखिनाही आइ के गिद्द गोहार मचाए है दुपहरिया में यही। ए, सोवै नाहीं दिहु, हमरे सबका उंघाई खराब कइ दिहु। का रे दखिनाही? अरे दीदी, चला गोहूँ काटे अम्मा बलावती हैं, हाँ। और कुछ ना, गोहूँ काटे के तो बलावे आए है, बूढ़ा कहीं जा बला लिया। दोनों जनी का चला सब जने जुट के काटा जाए, सबके दाईं वाईं के छुट्टी कइ ले, यहाँ अपने बचा बा, और कि तो वह के तिरकोली का बचा बा वहीं। और सबके दाईं वाईं ले यहाँ अपने पन्नी में है, नहीं तो। अरे दखिनाही भतार काटी सुआ भवार भारू के ऐसे भागी जा कल्ले मा। हमरे सब गोहूँ फोहूँ काटे ना जावा जाने। तहिका काटे के हुए त जा काटू, और ना काटे के हुए त तहू ना काट। हमरे सबके जीव के आफती ना करू, हमरे सब गोहूँ फोहूँ काटे ना जावा यही घामा मा मारे, ए, नहीं तो कहते जाए बूढ़ा काटे, तई जा काटू। भागे ऐसे जा, भाग, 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 भाग। भतार काटे गोहूँ काटे बलावे हम का आया है। हाँ, जा, जा, दखिनाही जा। भतार काटा है कि हमहू ना जाब गोहूँ फोहूँ काटे, जा तुहू, अब नहीं बूढ़ा, तुहू दोनों जनी जा काटा। बहुत मारी, तारे सबका छटपटी करी बा, कटबै करी गोहूँ 2-3 महीना में, कौनो बरी जात बाटे खेतवा में रब्बा है तो। अबे तो गोहूँ धरे बा पुन्ना खाए टाइम है, खावा जात बाए। अरे, अबहीं जब पुन्ना गोहूँ चुके तो वही लागे नौका काटे, वही खेतवा में रहाई दे, जा भाग ऐसे भतार काटा नहीं के आया है, गोहूँ काटे वाला, चली जाही ऐसे हमरे सबका उंघाई खराब ना करा, भागिन जाई ऐसे नहीं तो अबे इन्हें उठाए के कुछ मारी दिए सही हो जाबू, है नहीं तो। अरे ना काटे जा तू हमारा एक एक का फोड़ दे दोनों जने। जाता ही बूढ़ा से कह दिया बे, हमका पता ही नहीं का करे बलावे का, हमका दोनों जनी मारी नहीं। दोनों जनी मिल के मारी ने हमारा आँखिया, आँखिया फोड़ी डारी ने। अरे बलाई के दखिनही, वनहू बउनाई किहिन। देखत हो हमार अँखिया दोनों जनी फोरी डारिन, हमका गेहूं काटे के बलावे के, केहू गए गोहरावत रहेन, घर घर सोवत रहिन, जगावत रहेन। देखत यहाँ दोनों जनी जुटि के हमका मारे हैं। अरे ये एतना मारिन दोनों मिला तई का दखिनही। आई दैया, आँखिया आँखिया एकदम करिया होई गई बा। चलो, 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 तोरे घी का फाहा दे दिए। अब जा खाइए बहन का दोनों जनी का जवानी, दोनों नानी ओले ओले खात ही नी ना। अब वनका भगाइन के हम दम दिए बे, नाही तो बैठे बैठे खाइए, वल्ली के सोइए बे, और खाइए, और वल्ली वल्ली सोइए, घरे जइहे, घर दुआरिया जइहे। तितना भुतना वहीं करिहे जाए के दूसरे घरे। और घर के काम नाही करे का मन कहा दोनों जनी के। आवे, आवे, वल्लू, दखिनही, आवे, वल्लू। पहिले जाई इनके दोनों जनी के देखी तो का कहती हैं। अब हम का देखे के बा, का सुने के बा। अब हम इनके दोनों जनी घर में रहे ना दिए, अब भगाइन के दम लिए बे हैं। ये सब नहीं हमें ना चाहिए। मरबो करे, कुछ करबो न करे। खाए वल्ले वल्ले तो के मरबो करिए, वो करे जे काम करत रहे का। भला ये जो कहूँ हुआ था। ले तो वल्लू, दखिनही, जा खाई हम दोनों जनी के लगे। देखत यहाँ बहिनी हमरे दोनों बड़की पतोहिया ना करे, हमार छोटकी पतोहिया कोई काम करत है। अब देखत यहाँ गेहूं काटे का पठाया ना हम, आओ हमरे पतोहू के देखत यहाँ दोनों जनी मारी के आँखी वाँखी के एकदम करिया कर दिए हैं। ऐसे इनके सबका ना जान परत, वल्ले वल्ले पियलत यहाँ बने बने दिए थी बा। अब तो के ऊपर से बहिनी वही तुम्हारा बाबू की दोनों जनी जुट के। हाँ, तो आज वनके दुइ जनी का भद्दा रही बा बहिनी दीदी। चल भाई, आज हम उनका दोनों जनी का भगाइन के दम लिए बा, अब घरे में रहाई ना दिया अपने। हाँ, जाने दखिनही, अबहीं के मजा आए। अब दखिनही के मार के भगा दिया गवा। अब कहियो दखिनहा काम करे के ना कहिए अपने सब का। हाँ, मजा आए गई कि चला अपने सब मजे से सुआवा जाए गई। दखिनहा क्या क्या करत है गई। हाँ दीदी, आए रहिन यही मूड़े पर टर्रा टर्रा लगाए रहिन, एकदम सुआऊ भारू कई दीन। हैं? नाई कि जाए काटे वाटे, अबहीं एतना गेहूं पुरान धरा बा, एका खाई ले तो वही लागे काटे आए दीदी, तहला वही खेते में रहाई दिया, वही का धान बैठावे के बा, जब धान बैठावे के होई तहला का काट दिया जाए, दवाई दिया जाए, नहीं तो अबहीं आफत परी बा, इनका आए हैं गेहूं काटे के बलावे। भलिए अपने सब दखिनही के खूब बुआ लागा मारल गवा। अब दखिनही अपने सब का कहियो कामे के ताई कहबे ना करे। अपने सब के तो मजा ही मजा बाटे, खावा जाए आराम से, वल्ली के सुआवा जाए और चला जाए घरे घरे बतलावा जाए और मोबाइल लेके पिक्चर देखा जाए, हैं, नहीं तो साथ देखा जाए। अच्छा, तो ई बात बाटे। अच्छा नानी रहा, हम आइ गयन। अच्छा तो हे ललकी, घौलरवा, मोटकी भैंसिया, गदइया, हथिया, जवन दोनों जनी बैठे बैठे पियलत यहाँ ना, बने बने दिया था पियलबा करा थी, तो के का दोनों जनी मरबा की जुट के आए, तारे सबका एतना हैसियत हो। अरे हिया दीदी, देखत यहाँ बूढ़ा का मुँह एकदम टिया भवा बा, एकदम गुस्सा नहीं है, गटैया उटैया टिया कह के आवत यहाँ देखत यहाँ। अरे दादा रे दादा, अब बूढ़ा अब्बे भगाए गई है अपने सबका, तो काव करा जाए? आए दीदी, काव करा जाए अपने सब? अरे अब का ललकी, जेतना डेरी बघवा का ना, वसे दुगिना डेरी टिपटिपावाई के, हैं, नहीं तो काव करी है बूढ़ा अपने सब के, हैं, कौनो अपने सब के हिस्से हंसिया नाई ना। अरे जेतना दखिनहा का बा, ओतना अपने सब के हिस्सा हंसिया बा। काहे का भगाई है, काहे का मारी है, काहे का गरियाई है? हैं, अपने सब नाई कई पाई, तना करी थी, परेशान रही थी। और दखिनही ठीक ठाक रहा था, वो अपन कई लिया था कुली काम बूत, का करे? देहे का आराम चाही, हरदम काम नहीं करे का चाही। ओ, देखा भतार काटी के कहा थी ब्याह बूढ़ा का करी है। ए भतार काटो, अरे हे हथिया भैंसिया गदइया जवन चापी चापी यही बल्ली रहा थी, हिस्सा लिए आए हो। भाग, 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 हमरे घर से भाग जा, दोनों जनी भाग जाइए, हमरे घर देखी ना पारी में, नहीं तो चैत महीना आए बा, बहिनी सबके काटी काटी दाएं दाएं ढाई दिया था। आ हमरे गदइये भैंसिया पियरी पियरी ऐसे सुआवा थी, उ बेचारी बनाई बनाई दिया था। अब पेला बाऊ करा थी, ऊपर से बका दोनों जनी मारा बाऊ की ही बहिनी, हमरे छोटकी पतोहिया का, एतना इनके हैसियत दोनों जनी। कल्ले में हमरे घर से दोनों जनी खसा के लिए हियाँ नजर आयु ना। अब कहा भाई, दोनों जनी मुँह बाई के हियाँ खड़ी ना रहा, अब तोहरे सबके ठिकाना हियाँ लागे ना। जे वल्ले वल्ले पियले भाई, वल्ले वल्ले घर आई ना, कुछ करे ना जाए, तो कहा हम खवाऊ हियाँ बैठाई के वलारी के। और ताऊ के हे, देखा दोनों नानी का मारा बाऊ की ही, उहे बना बना दिए, पेला बाऊ करा थी, हुरी हुरी वल्ली रहा थी। और ताऊ के उ आई गेहूं काटे बलावे के हम पठाए रहे, वो कहा दोनों जनी मारा बाऊ की ही, भाग भाग हमरे घर से दोनों मिला, भाग जा भाग। अरे अम्मा, का भवा, काहे का बिगाड़ी गई एतना जुआरा से? नहीं तो बिगाड़ा उगाड़ा ना अम्मा, का करी, हमरे सबके तबीयत ना ठीक रहत, तब अल्लाह रही थी, हैं। ए अम्मा, एतना ना बिगाड़ा। अरे हमरे सबके तबीयत ना ठीक बा, वही से हमरे सब खाए खाए वल्ला रही थी, कुछ करे ना जाए पावत है ना अम्मा। जब ठीक हो जावे त करा जाए हमरे सब, हैं, वही करे दिया दखिनही का। पकड़ के ये घोटवा ना, आ यही अब्बा चली जाब हमरे दुनो जनी, फैलहरे रहा दुनो जनी, दखिनही का लइके फैलहरे रहा। वही का मनबउ जनबउ करत हू, बहुत हमरे सबका कुछ जनबउ नाहीं करती हू, कुछ दियबउ उबउ नाहीं करती हू, वही दखिनही का दिया थी सब चीज। तब वही का लइके रहा, हमरे सब जात ही भाग जाब, नाहीं तो। ये ललका बहिनी, चैत लागइ बाटे, चला भागी चली नैहरे। अब देखा दुनो जनी कैसे काटत ही गेहुआ, कैसे कटिहैं, कैसे दइहैं दुनो जनी, हाँ। चला भाग चला जाए, जब काटी दाई के धरे रहिहैं ना, तो आवा जाए, फिर खावा जाए बैठे बैठे। अच्छा, तो हम जात है रही स्कूल, पाए पे हम आई थी। आओ, कल में हमारे घर छोड़ छोड़ दुनो जनी भागी जाए, हियाँ रुकियो ना। ए ललकी, चला अपने सब भाग चला जाए, बूढ़ा भगाई दियत हैं तो। आओ, दुनो जनी रहिहैं, देखा कैसे काटत ही, दावत ही, ढुआवत ही, गेहुआ अकेले हैं, नहीं तो चला अपने सब भाग चली नैहरे। जब काट काटी धइ लेइहैं दाएं वाएं के दखिनहा हो, तब आवा जाए बैठे बैठे फिर खावा जाए, हैं, अपने सबके मजा ही मजा बाटे। हाँ दीदी, चला अपने सब भागी चला जाए। आओ, गेहूँ काटे के रहे, बान्हे के रहे, ढोवे के रहे, दावे के रहे, भूसा ढोवे के रहे, फिर गेहूँ ढोवे के रहे। देखा दखिनहा कैसे करत हिन कुल अकेले। जब कुल कइ लेइहैं तो आवा जाए बैठे बैठे फिर खावा जाए। हाँ दीदी, चला भाग चला जाए। आवे, आवे ललकी, हाली हाली आए रहो, चल भाग चला जाए। जब लग बूढ़ा आवे तो लग अपने सब निकल लिया जाए। हाँ, नाहीं तो मारे यहाँ डाकचर मचाए देहे यहाँ बूढ़ा यही चैत में, हाँ। हाँ, तो बहिनी दीदी, बूढ़ा हमार दहकचर मचाए रही, हमरे सब भागी जात हैं नैहरे, हाँ, नाहीं तो का करे यहीं हरदम दाँता कर कर लगाए रही वही। अपने छोटकी पतोहिया के ज्यादा मान जानत हिन बहिनी, हमरे सबका भगाए दीन दुनो मिला का। अच्छा दीदी, बूढ़ा भगाई दीन, अपने सब भागी जावा जात बा, तो कहाँ का जावा जाए? चैत महीना बाटे, कहाँ जावा जाए? हाँ दीदी, ठीक है भाई, चला अपने अपने नैहरे चला जावा जाए। हाँ, नाहीं तो वही दखिनहा काटी काटी धरे, दावे, ढुआवे कुल। और जब काट के धइ लेइहैं दीदी ना, फिर आवा जाए, बैठे बैठे खावा जाए। हाँ, नाहीं तो अपने सबके मजा ही मजा बाटे। चैतवा कई काम काज सखी बहुतई बेकार लागे, बहुतई बेकार लागे, बहुतई बेकार लागे। चैतवा कई खियती कार सखी बहुतई बेकार लागे। चैतवा कई खियती काम सखी बहुतई बेकार लागे। चैतवा कई खियती काम सखी बहुतई बेकार लागे। ललका बहिनी, हाली हाली आवा, हाली हाली भागी चला जाए, अब्बे बहुत घाम हुए लागे, हाँ, नाहीं तो यही घामे में पहले सब परेशान होइ जावा जाए। अरे दीदी, हाली हाली चले रहा, हम हाली हाली हमहू आवती हैं, हाली हाली चला पहुँच जावा जाए जूड़े जूड़े में, बहिना घाम होइ जाए इतना जल्दी से। हाँ, तो का करी बहिनी दीदी, हमारा दुनो पतोहिया नरक कइ देहे रहिनी, कुछ करती नाहीं रहिनी, खाली खाए खाए वाली रहती रहिनी, हरदम घरे घरे जाए के बतलाती रहिनी बहिनी दीदी, वही के मारा भगाए देहन। हाँ, चैत महीना बा बहिनी, सबके बहिनी अछना बिछना के खेते में जुटाए हैं, गेहूँ काटत हैं, ढुआवत हैं, बान्हत हैं, दावत हैं, भूसा लाइके धरत हैं, गेहूँ लाइके धरत हैं, सब सिरजत हैं अनाज। हमरे खाए खाए वैसे वल्ली रहे, तब के जाए घरे घरे घुसर घुसर बतलाए बैठी बैठी बहिनी, एक मारा भगाए देहन, का करबै करी। ए दखिनहा, दखिनही, का आय अम्मा गोहरावत हा? अरे हम कल खाना बनाए हुआ तो चला बहिनी, काटा जाए जुटि के। आय अम्मा, हम 4 बजे उठे ना, खाना पीना बनाए लिहे है। चला काट आवा जाए, तो बे आवा जाए, खावा पिया जाए। हाँ, घाम हुए लागे तो का करे, चला काट लिया जाए। चलो दखिनही, चला हाली हाली काटा जाए। हाँ, चला अम्मा, चला काटा जाए, खाना पीना बनाए बा, कौन टेंशन बा, चला काट के आवा जाए तो वही लागे खावा जाए। हाँ, नहीं तो हाली हाली चला अम्मा, खेत में पहुँचा जाए, हाँ, नहीं तो के काला खाई बा, दुइ जनी है तो चला दुइ जनी काटा जाए, काटी डारा जाए कल्ले कल्ले, हाँ, जाए दिया दुनो जनी का। हाँ, तो बहिनी दीदी जेठानी हमरे दुनो जनी बैठे बैठे खात रही, जब गेहूँ काटे के भा तो दहकचर मचाए के भागी गई नैहरे। चल थई काटब, और ढोउब, और दाउब, और जब दाए पे अइहें तो फिर जान लिया काम गड़बड़ाई बाय। झगड़ा कई के खदिया दिया जाए, नहीं तो अलगे कई दिया जाए, कुछ दिया ना जाए गेहूँ वहूँ, हाँ, नहीं तो। हाँ, तो बहिनी दीदी सब चली गई दुनो जनी, दुइये जनी बची है ना, एक मारा तीन चार मनई गिन ले हैं, हाली हाली काट लिया जाए, बान्हि दाए लिया जाए। हाँ, नहीं तो का करी दुइये जनी, अब सबके कटी गा दाएं उठा बहिनी, हमरे बचा बा, काहे से कि गन्ना बोए रहा, तो गन्ना कटा तो बाद में बोए गा, तो हमरे बाद में तैयार भवा, तो एक मारा बाद में काटा जात बा। चैत कई खियती काम सखी बड़ा नीक लागई, चैत कई खियती काम सखी बड़ा नीक लागे। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागे। चैतवा कई खियती काम बहिनी बड़ा नीक लागई। चैतवा कई खियती काम बहिनी बड़ा नीक लागे। अरे बहिनी दीदी, हरिया ना ताका, काटे रहा हाली हाली, अब्बे घाम होई जाए, त अब्बे कहबू घाम लागत बा। अब आए हा हंसिया लइके मुँह हरी कइ के बैठी है तीनों जनी, आ मजूरी त लइ लियबू पूरा पूरा। हाँ, त काटा मेहनती कइ के वहरी ना ताका, काटे रहा। हाँ, त बहिनी तीन मनई लगाए, दुइ जनी हमरे है। अबे फटाफट पाँच मनई काटब त केतना देर लागे। अबे एक दिन में त केतना गोहूँ पाँच मनई काटी डारे हैं, नहीं त। देखतिया बहिनी, पाँच मनई रहे ना, काट के देखतिया फटाफट बोझ बान्हि गवा। अब दुइये जनी हैं तो दावे के बा, बटोरे के बा, कुलिया बा। चला खाए पियावा जाए, दखिना हो तो आवा जाए, हैं, नहीं तो अब ना रे भूख के लाग जाए, खावा नहीं गवा बा, चला खाए आवा जाए। हाँ, तो बहिनी एक खेत काट के बांध दिया गवा, और एक खेत देखात बा जवन अबहीं खड़ा बा बहिनी, तब अब का करा जाए? दुइये जनी हैं, चल फैन ठिया का दइ दिया बा, काटै का, ढोवै का, दावै का। अउ बस भूसा एगो गोहूँ ढोए के लइ जाए के रहे, अपने भैया का फोन कइके बलवा लिया बे, अपन दखिना हमार भैया ढोए लइ जइहें गोहूँ भूसा कुल। हाँ, नाहीं त के बाजी बाजी मारे पुरनिया होइ गए हैं ना, कतौ हमरे घाम लागै लाग बहिनी, पुरनिया होइ गए ना, अब काम वाम ना अतना कइ पाई, त ठेका दइ दिया बे, जल्दी से होइ जाए। हाँ अम्मा, ठीक बाटे। अउ का कहथिन, अब गाँव वाले सब आपन आपन काटी नहीं लेहे हैं, सबके कटिंग अब आपन ही बचा बा, त मनइयो मिली जइहें जल्दी से। हाँ अम्मा, ठेका दइ दिया, कटी जाए जल्दी से, दाएँ वाएँ के धाई उठे हैं, नाहीं त ठेका से दाए लइहें त ढोवे करे, हमरे सब ढोए लिया भाई, चला फोन कइ दिया जाए, बलाए लिया। हाँ, नाहीं त। चला अम्मा, वैसे खावा जाए, वैसे बातचीत कइ लिहू, दइ दिहू। अगर मिल जइहें काटे वाले त दइ दिहू, ठेका कटी उटी जाए हाली से। कहाँ दुइनो जनी बाज बाज मारा जाए यही घामे में। तू तो पुरनिये होइ गए हो, तोहरे और थका लागत है। हम तो कटबै करी थी, लेकिन अकेले नाहीं काटे वाटे में नीक लागत। खाना लाई अम्मा? हाँ, दखिना ही लाओ, खाना खाई लेई, और जाई देखी मनई मिले, ठेका दइ देई, कटी कुटी जाए। ले आए अम्मा खा, तो जा मनई वनई देखा, हम चली खाई माजी धोई। ले आए अम्मा खा। देखा हमार छोटकी पतोह, देखा रात के उठी और माजी धोई के खाना पीना बनाए ली से, देखा कितना मस्त सब्जी बनाए बाटे। और दुइ जनी रह जाए बढ़िया बढ़िया खाए का मिले बहिनी, और चली गई दुइ जनी, भले चली गई, खाए खाए पारी रहत रही, ना कुछ करे ना धरे, वैसे दखिना ही कुल करत रही, ऐसे कुल करे हैं, नहीं तो वही ये पहिरे वाले खाए पे ही हो, बढ़िया बढ़िया थोड़े बनाए करे, जल्दी बनाए ले बहिनी, कोई पाती कराए ले हमरे साथे साथे, और दोनों मिला रहा जाए मजे से। नम नम नम। हाँ, तब बहुत बढ़िया सब्जिया बाटे, ई तो बहुत गरम गरम पुड़िया ढाके रही, कब 4 बजे बनाई, लेकिन अबही गरम ही गरम बा, का नहीं, डब्बा में बंद कइके धरे रही हमरी जान। हाँ बहिनी, काट के आए ना, खाए वाले है, जाई देखी, गोहूँ काटे वाले का कह दिया जाए काटे, पैसा वैसा दे दिए बहिनी, जल्दी कट कुट के छुट्टी मिले, हमरे सब आराम से खावा जाए, यही घरे में बैठे बैठे कोयर पानी करे के बाद, खाए के बाद, का करे के बाद, आए उठे गोहूँ तो, हाँ, नहीं तो। अरे अम्मा, ठेकवा दइ देबू, अउ गोहूँ काटि देइहैं, अउ दाइ देइहैं, अउ ढोए ढोए लावै के रहे, त हम अकेला कैसे लइके आउब अम्मा, कैसे उठायु न पउबै, अउ तू उठवायु न पउबू गोहूँ के बोरियवा। अरे ए दखिनाही भैया के लगा फोन कइ दे, अउ दुइ चार दिन की ताई चला आवे, भूसवा गोहूँ धराइ देइहैं ढोए के, अउ वैसे दुइ चार दिन रहि लेइहैं, तब फिर चला जइहैं। ठीक बाटे अम्मा, हम फोन करत हन। ए, फोन आवे लागे, देखी त कहाँ से फोन आए गए यही दुनिया से। हेलो, हेलो, हाँ मलकिनिया, का हुआ? माई के तबीयत नाहीं ठीक बा का जानो? अरे माई, माई का तबीयत ठीक ही बाटे। अउ ठेका दइ के गोहूँ कटाई के दमावत यहाँ, अउ चला आवा दुइ चार दिन की ताई भूसवा गोहूँ ढोई लावा, धराए वराए दिया। हम अकेले कैसे धारी वरी है, नाहीं तो अकेले न उठाए पाउब ना ढोई नहीं पाउब कुली, उतना ढेर कुली गोहूँ बाय, भूसा बाय। अरे दुनो भौजी हईन, अउ माई बाय, अउ तू हयू, माई जाए वही उठाए, तोहरे तीन जनी ढोए ढोए लाए आयू। अरे दुइनो दीदी चली गईन नैहरे, हाँ, गोहूँ जब काटे के भवा ना, त झगड़ा मचाइन, अउ झगड़ा वगैरह कई करत रहिन, गरियावत रहिन, हमहू का बूढ़ा का, त बूढ़ा भगाई दीन दुनो जनी का। भलिया भगाई दीन, दुनो जनी खाए खाए वाली रहत रहिन होइहैं, कुछ करत हइये ना रहिन होइहैं, त माई भले भगाई दीस, हाँ, नाहीं तो। अच्छा ठीक बा, दमावा हम आवत है ना, हम ढोवाई लेबै गोहूँ भूसा। हाँ, त दखिनाही का कहिन भैया? अरे अम्मा कहिन कि ठेकवा दइ के दमावत है त दमावत जा, अउ आवत है ना हम ढोवाई ओवाई लेबै, जब अकेला यहाँ दुनो जनी चली गईन तब। हाँ, त दखिनाही मोबाइलवा धइ दे, अउ जा खाना पीना बनाई ले। हाँ, त अम्मा, हम मोबाइलवा जात हन धइ देबै, अउ खाना में का बनाई लिए? अरे जा, भात बनाई लिया, सब्जी बनाई लिया, पूड़ी छानी लिया, हाँ, नाहीं त भैया आवत है, पूड़ी उड़ी खाई लिया, दुइ चार दिन रहे, नीक नीक बनाई के खवाई दिया। अपने बनावत है वैसे नीक बेकार बनाई के खाई लिया थे हमार भैया, हाँ, का करें? अच्छा, त ठेकवा दे है, गोहूँ दावत है,